पतोहुआ का बाप आई तो वही का सिपिराइज द्याबे, तो वही मारी गलगल होइ जाई, तो हमार सारा सिपिराइज खराब कर दिहिन। बाजार चले जाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अरे हल्दी ले आना, धनिया ले आना, हल्दी ले आना, धनिया ले आना, मिर्च नहीं लाना मोरे सजनवा, मिर्च नहीं लाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। अरे हाँ झिनकू बाप सुन, वैसे से हल्दी की पैकेट और धनिया का पैकेट ले आयो, और मिर्च नहीं लायो, चले आओ जल्दी से, फिर हियाँ अच्छा अच्छा बनाए न खवाई। कैसे हो भैया, बाबू, बहनी और आप सब ठीक हो? देखो हम बना रहे हैं फरा अपने झिनकुआ के बप्पा के लिए, और तुमहू सब खाए के हुए तो आ जाओ, सबन का नेवता है समझ लियो, आ जाओ बस। आज भैया और झिनकुआ के बप्पा के हमका पटावे के, हमका नीक नीक बना लई तनिक। हाँ तो भाई फोन करके मंगाए ना, हरदी नहीं रही और धनिया के पैकेट नहीं रही, तो हम कहन ला फोन कर दे, काम पर से आई तो वैसे बाजार करत चला आई लिहे आपन। अच्छा भैया बाबू हो रे, आपो सबन का फरा पसंद है कि नहीं, कमेंट करके बतायो। हमका पंचन का तो बहुत पसंद है, फेवरेट है हमारी फेवरेट। जौने दिन पता भैया बाबू बहनी हो रे, फरा हमरे घर में बना थी, वही दिन हम तो भैया खाना नहीं खाइत, भर पेट चार चार थरिया मसक जाइत। आप सबन का पसंद हुए तो बतायो कमेंट करके, हमका तो बहुत नीक लागत है भाई। आप सबन का पता भैया बहनी हो रे, अरे हम बनाएन, हम कहन करवा चौथ में यहाँ तो फरा बनौबे करब, मगर वही करवा चौथ के याद में यहाँ आज बहुते मन करिया फरा खाए के, तो हम जल्दी से चटपट तैयारी कर लीना, फरन के अपन बना लीना। देखी पाकत है कि भला नहीं पाकत है। माँ भैया बाबू उनसे बतलाएन जुटी है ना, वैसे चाहे जरिन जाए। पाकत तो है भैया, अरे पाकत है। हम कहन थोड़ा आपो सब लोगन से बतला लई, एक घान बनाब है न, एक घान का हम कहन एक घान तो हमहिन भरे खाए, आ झिनकुआ के बाप खाई, तो अपन दुई घान बना ली ना, और अपने मकान मलकिन कहिया दे जावे थोड़ा, वो अपन खा ले। देखिए का चीज है, वो पंचे दिल्ली में यहाँ जनती नहीं दिल्ली है का चीज आए रहा। अब हम पंचन का सबन का पता है मैं गाँव की चीज। हाँ मोटकानी आगन, का मंगाए रहे? देखो मिर्च लयान 1 किलो, और का मंगाए रहे? और हमका याद ही नहीं रहा, यहाँ लेके चले आए। तुमका भगवती माई लूट के लइ जाए, मिर्च मंगाना है तुमसे, सारा मूड खराब कर दिए से। मिर्च, मिर्च मंगाना है ऐसे। गाय, गाय, गौनई, गाय, गाय, यही खातिर बता रहे हैं कि हल्दी धनिया के पैकेट ले आयो, मिर्च न लायो। तब इन्हें एका समझ में नहीं आवत। ऐसी कौन जरूरी चीज बना रही तुम्हारी, तुमका हल्दी धनिया की जरूरत पड़ गई? अरे लयन मिर्च तो लयन, अब रख लियो। तुमका दिखाते नहीं का नीचे फरा इन बनाए थे, सारा मूड खराब करके धर दी हूँ। सोचन ना दुई घान बना ले, एक घान हम खाबे, एक घान मैं ये अपन थोड़ा थोड़ा सब जन का बांट दिया, तुमका खवा देबे। अरे हाँ, फरा तो वहीं हमका देखात है। एक चीज बता तो, यह फरा में यहाँ हरदी और धनिया को डारत? हाँ, हरदी धनिया को डारत एमा? एमा तो हींग, लहसुन, जीरा, यह हमारी अम्मा डार के बनौती रही। यह कौन नवा रिवाज जो है तो खोल दिहिस, हाँ? का जानी, हम नहीं जानित कुछ, हम यूट्यूब में यहाँ देख के सीखे ना आज। हम कहन आज थोड़ा नवा नवा तरीके से बनाई। यही खातिर हम मंगाएन रहे यूट्यूब में यहाँ, वही हरदी और धनिया कहत रहे, वही कि डार लीन करो तो थोड़ा उ टेस्टी बनत है। मोटकना यूट्यूब नहीं कहत, यूट्यूब कहत है, पहले कहे सीख लियो। आई मोटकना यूट्यूब में देख के बनावे आई, जौन तोहिका आवत बनावे सकून से वह बना लीन करू, ज्यादा यूट्यूब यूट्यूब के चक्कर में ना पड़ा करू। अच्छा भैया, बाबू, बहनी हो रे, आपे लोग बताओ। अरे थोड़ा आजकल के जमाने में ये सबको जौन चीज बनावे आवत नहीं आवत, यूट्यूब में देख के सबको सीख लिया कि थोड़ा नवा नवा तरीके से बनाई, और थोड़ा अच्छा से अच्छा कोशिश करी जात। तो ई खातिर हमहू आज यूट्यूब में देख ली ना, तो अपन वही में दिखाइन कि का जानी कौने चैनलवा में दिखाइन कि वही में धनिया और हल्दी डार दी तो उ टेस्टी बनत है। यही खातिर हम कहन लाओ मंगा लई। तो बतावत के वही के चक्कर में ना पड़ा करो। का भैया बाबू बहनी हो रे, यूट्यूब में देख के तो मनई का जानी का का सीख लिया। चलो अच्छा निखारो खाई, बिना धनिया हल्दी के बनाओ। धनिया हल्दी डार के नहीं बनत, हमका नहीं नीक लागत। और रोटी बना लियो, रोटी सब्जी बना लियो वही के साथे। खाली फरा हम ना खाबो, एमे पेट ना भरी हमार। का कहे? का खाली फरा ना खाइयो? इम्प्रेस कर द्याबै, यही का खुश कर द्याबै। बतावत, हम खाली फरा न खाबै, अब हम रोटी सब्जी बनावे बैठी तनी राती कइहाँ। दिमाग में खराब है का तुम्हार? इतनी मेहनत से हम अकेले मरी रहे न, बतावत कि अब सब्जी रोटी बनाओ, नखरा देखावत। खा लियो यही कइहाँ। मनई हियाँ खाए का नहीं पावत तनी नीक नीक चीज, नखरा आवत दुनिया भर के। मोटकनौ, एक बात जान लियो, हमका सब्जी रोटी बनाओ और थोड़ा हम चार ठे खाबे, बाकी हम खाबे सब्जी रोटी। काम पर से आयन, लागे भूख, अब हम खाली फरा भरी लई। अच्छा भैया बाबू, और आपे लोग बताओ, कहू काम पर से दिन भर मंजूरी धतूरी करके आई और वही का खाली फरा टेका दियो संझा कइहाँ तो नीक लागी? पेट भर जाई दिन भर एक भूखे? भैया बाबू, अरे आपे लोग बतायो, का फरन मइहाँ पेट नहीं भरत? खाना बनाउब जरूरी है, इतनी मेहनत से बताओ भैया, हम सुबेरे से मेहनत कर रहे हैं। आप लोगन का पता बहिनी होरी, इतना मेहनत लागत एमा अकेले बनावे मइहाँ, दिमाग खराब होइ जात। हम कहन ला इम्प्रेस कर द्याबै, तो देखो आवा झगड़ा मचाब शुरू। मोटकनौ, झगड़ा हम नहीं मचाए, झगड़ा मचउतू तुम। एको बात कहिया लइके पकड़ जातू, पक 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 लगाए रहतू। हाँ तो का करी, वही तनका तुम कामे करत हो पक पकाए वाला, तही खातिन पक पक लगाए रही थी। जब से तुम चले गए हो है काम पर का, जब से हम तैयारी करब जुटी रहन कि आज हमार झिनकुआ के बाप आई तो वही का सरप्राइज द्याबै, तो वही मारी गलगल होइ जाई, तो हमार सारा सरप्राइज खराब कर दिहिन। मोटकनौ, सिपिराइज नहीं कहत, सरप्राइज कहत। अंग्रेजी बोले ना आवा करो तो ना बोला करो। हमार दिमाग ऐसन खराब है और दिमाग ज्यादा हमार खराब ना करा करो। हाँ तो तुम्हार काहे पेट फूला करत है? अरे हमका जितना आवत अंग्रेजी बोली नहीं तो तुम्हार काहे माँ पेट फूलत है? अब हम ना बनउबे खाना, यही फरा खाओ। अब हमरे देही मइहाँ ताब नहीं न, हम ऐसने गन थकी। हमार सारा मूड खराब कर दीन। सोचे नाहीं बढ़िया खवाए के गलगल करी ले आवे। देखे भैया बाबू रे, देखे, यही तरह हमार भैया होरे कुट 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 चला करत भैया होरे। जहाँ नीक तनी के सोची, जौने दिन आज हम झिनकुआ के बाप कहिया गलगल कर ले आवे, हम तो का से का सोचे ना कि बढ़िया गलगल करके बढ़िया पटउबे, सारा मूड खराब कर दीस माँ। अब वैसे भैया बाबू उनसे न बताओ, रोटी और सब्जी बनाओ, हमका दियो, लागी भूख खाई, चार ठे फरा दे दियो, तब तक हम पनपियाव कर लेई। एगो बात जान लियो झिनकू के बप्पा, हम कह दीना कि हम ना बनउबे तो ना बनउबे। जाओ हुआँ होटल पर से ले आ जा अपनी हिस्सा कहिया रोटी सब्जी। हम तो यही फरा खा लियाबे, हमार यही पेट भर जाई। और हमका यही के आगे खाना नीको नहीं लागत, जौने दिन एका बनाई। जाओ अपने खातिर लेके आ जा, हम ना बनउबे, हमरे ताब अब नहीं ना। का करी भैया होरे, आपन लोग नहीं समझौती, जाइब होटल पे हो, हुआँ खाए के हम चले उबे। यह मोटकनी हमार नहीं सुनत तो नहीं सुनत। का करी, यही का मारी की टूरी का करी? हम ऐसने डेरावा करी थे, मोटी मोटी ऐसने हमका चढ़ी चढ़ी बैठे कहूँ। भैया होरे, हियाँ को बचाई हमका।